का दाढ़ी बनावत है यार? अरे बहुत सा ज्यादा फैन है, तू टेंशन ना लिया। भैया, ए पत्नी, गड़त है हमरे भैया के दाढ़ी। चिंता ना करा बेटवा, अबहीं दाढ़ी छोड़वा दी थे। कौने बुलाई? अच्छा हाँ, बकलोलवा बिरजसवा के बुलाइ लेत ही। सतमवा! का बाटे? कहाँ बाटी रे? आवत ही, मारे यहाँ जीव ज्यादे। पानी का भाई? ए, बताइ देत ही हम। का अबहीं दाढ़ी छोड़वा देबे। का भा? अबे कहाँ कुछ भा यार, हमरे बिटिया के देखा दाढ़ी गड़तिया है। तो का भा? गोबर पानी न करी का चाहता? अरे गोबर पानी बाद में होए। हाँ। पहले जाओ का बिरजसवा न हुआ बकलोलवा के बुला ले आवत हो। अच्छा। हाँ। दाढ़ी बनवावे का? हाँ यार, दाढ़ी बनवावे, देखा था हमरे बिटिया गड़ गए। ठीक है, जाते हैं। हाँ, जा जल्दी जा। जाते हैं। आँख करे कुचुर कुचुर बार यह झउआ, छछुंदरऊ लइया वातिया लगमा कउआ, छछुंदरऊ लइया। दादा जयराम। जयराम, का हो बाबू सत्यम सिंह? हाँ, और बताओ, ठीक है? ठीक है, कहाँ घूमत हो? हमार बाबू पठाए तोका बुलाओ, बार बनवाओ, गाँव के दाढ़ी बारी आए। दाढ़ी बारी में बार बनाओ घूमे। हाँ। हमका से मतलब नहीं ना। अब इनका तो दूसरे के बनावे, दूसरे बना के तो लौटो तो ऊपर बना दे भाई। ऐसे ना, टाइम टाइम पे तिहाई लेते तू और दाढ़ी बार में आना कानी करा था तू। अरे यार, तोहरे तो जल्दी में करिए बनाए रही भैया। अबे हमारा कहाँ कलिया? अबे मतलब एक हफ्ता हो गया बनाए। एक हफ्ता बनाए हो गया यार। और का? तिहाई देता है, हाँ। बहुत बड़ा काम ना करता। रोज जब देखा तब दाढ़ी बाढ़ी है, जब देखा बार बार है, जब देखा मोछी बार जो ना सही कह दे, जब देखा नाकिम बार हला है। चला ठीक है, आवत है, कोनो बात नहीं बाबू, कह दे अपने। ठीक है। हाँ ठीक है, कह दे आवत ही। गली गली घूमत ही। चली बाबू साहब दढ़िया बनाए दी, नहीं जोन तिहैया ये तो उहो दी है। गली गली घूमत ही गाँव घरे घरे आवा नउआ, सबने अपन अपन बार बनवाई लिया, जेकरे यहाँ एक एक झउआ। का बताई, पूरा गाँव 3-3 रुपये में छोलवावत है, एक आध दिन लागत कटैया छोल देब सारन के। चला बाबू साहब के तिहाई लेत ही, नहीं घबराई। देख, फंस गया हंगवो हमारे। अहो जैन बाबू साहब न रखे हैं यहाँ। चला यही करी का इनके बनावे का है। सामानवा बहुत महंग हो गया है अब, लेकिन का करी। कहाँ के मंगता बेड़िया है, धान गेहूं भा नाई पहुँच जात मांगे वाले। अरे बाबू साहब, जय राम जी की। हाँ, खुश रहा, खुश रहा। अरे हम ब्रजेश ना हो। हैं? ब्रजेश ना हो। कहो, तू तो यार जैसे जान पाता मंगता होइगा, मांगे वाले हो। अरे बाबू साहब, जानता है बहुत काम हो जात है। अच्छा, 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 ले, ले, ले बैठा, ले। लावा जोन है, हमारे घरे सत्यम। हाँ, हाँ। कहे कि जोन है, बाबू बोला, दढ़िया बनाओ, तब कहे, भाई, बना दी भाई बाबू दढ़िया। अरे, हम ही पठाए रही ना, वो हमारे बिटिया के मार दढ़िया गड़ गए, वो रोवे लाग है। हाँ, तो बाबू साहब, जब बड़ी बड़ी हो जाए, तो गड़े है, ये ना बिटिया। अरे, जब उधर नहीं करते, तो बड़ी बड़ी होंगे। रोज उबिया दे यार, हफ्ता भर में 3 दिन बनवावत है बाबू साहब। अरे तो का करी यार, एमा मक्खन मलाई लागत, बाढ़ आवत जल्दी जल्दी। बस ना खा करा फिर ना। का करी, खाए तो मुँह लाए, अच्छा, सारी बात छोड़, मारत है। सारी बात छोड़ बाबू साहब, मलकिन भरे आए। हाँ, हाँ। अब की दे दिया बाबू साहब, अब की थोड़ी बढ़ाई के दे दिया। भैया, एक काम कर, अब की थोड़ी बढ़ा के बनाए देते, एक महीना दढ़िया ना आवत। बढ़ा के तिहैया दी तू काम। कैसे बाढ़ के पानी बाबू साहब? तो कैसे तिहैया बढ़ा दी? हाँ यार, दढ़िया बनावा जल्दी। दढ़िया? वो निकारा। दढ़िया, पनिया हम मंगा देता बाबू साहब, नहीं ले आए, हमारे बताओ तो कहाँ बाय? पनिया? हाँ। ये वही नलको बाटे। ले पनिया ले आई पहले। ले आवा यार। अच्छा रुका, लावा दे पनिया है। हाँ। नहीं यार, काम चल दे बाबू साहब। कहो, बल्टिया से भरउबा का? हाँ बाबू साहब। अरे यार, कटोरी उटोरी रहा। ई का बा हो? अरे बाबू साहब, एक पैकेट लिए थे, उन्हें चलाई दिया का? अरे यार, क्रीम उरीम ला दाढ़ी बनउबा, तू निरमा ला दाढ़ी बनावत है यार। अरे बाबू साहब, ज्यादा फेना तो टेंशन ना लिया। अरे फेनाए का, हम फेनाए जाबे यार, एकरे चक्कर में। अरे बाबू साहब, तू टेंशन लिया। ई का बा हो? अरे बाबू साहब, दढ़िया रगड़ब ना। अरे भाई, अगर इतना ही दूसर बुरुस आवत तो यार, कपड़ा धोए वाला बुरुस ले घूमत है। अरे बाबू साहब, एक तिहाई, जैसे तिहाइया देता है, बस बुरुस वो भाई। अरे यार, इतना कम थोड़ा तिहाइया देता है कि मतलब ऐसे तो रगड़ देबे तो चमड़िया नहीं खुली है हमार। बाबू साहब, वो रखिया रहती होती। का होए ई? अरे रगड़ के दढ़िया बढ़ाए थे इसने। ये एकदम बकचोदे ना हुआ लागत है। अरे बाबू साहब, दढ़िया बनावे का हमारा तू आए। कहो, तू खेते वेते जावत है का? नाही हो, काहे बाबू साहब? अरे, ई ले आ जोन। अरे बाबू साहब। हाँ। देखा तू जनता है, अगर कटोरी कटोरी में पानी लेके छिट्टा मारब गाले मा, मुँहे मा, हाँ। तो कहाँ तक हट पाऊ? अब ये का ले रहे थे इकट्ठा धई के मुँह में से? हिला दी। हिला देते हैं? हाँ। आए तो हम वही हिल जाबे। अरे नहीं बाबू साहब, अच्छा सारी बात छोड़ा। हे बाबू साहब। हाँ। ऑर्डर है तो बना दी, छुट्टी पहुँचा तू। अरे, ई का बा यार, मोरवा ले आ तू तो। अरे बाबू साहब, एक लगाई ना एका। कहो कपड़ा बना ले यार। अरे बाबू साहब, यह कपड़ा ये बहुत मजबूत है। अरे यार, तू लागत है आज मार डरबा हमका। नहीं बाबू साहब, का लगाओ, बताइए, लगाओ। अरे बे, हमार तो कुटकी पर ये बड़ा खजुआत है। अरे बाबू साहब, 50 जने दाढ़ी रोज बनावत है, का अरे, हटा, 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 हटा। बाबू साहब, ऐसा है। तिहाई लेबा पूरा, हम ना बनवाब दाढ़ी राज दिया। बाबू साहब, सुना, अगर आज ना बनवाबा, हाँ। तो अब हम एक हफ्ता बादे मिलब। ये भैया, तू एक हफ्ता बाद ना आए, एक हार बनउबा तो हम वहीं अबहिने निकल लेबे। बनवा ले बाबू साहब, एक हफ्ता बाद जो ना हम चला जाबे, ससुरारी में बियाह है। तोरे ससुरारी में बियाह है? हाँ। अरे तो राम दे, तोरे ससुरारी वाला खुश है, ये सब लेके जाया। अरे बाबू साहब, अपने मालकिन हरे मूड़ दे आता हूँ। अरे बाबू साहब, बनवा बताइए, जल्दी बनवा। अरे नहीं, नहीं, बस, बस, बस। अरे नहीं, नहीं, अरे बाप माफ करा भाई, माफ करा। तू सारे पगले ना हुआ है एकदम। भाग, भाग, ये से भाग, जल्दी भाग लेके सब। अरे बाबू साहब, भागब ना। अरे हम दाढ़ी ना बनवाउब भैया, हम ना बनवाउब। मैं तेहिया मिल जाए, जा भाई, जा लेके जा। यह मिल जाए बाबू साहब? हाँ, हाँ, मिल जाए, मिल जाए, जा। ठीक है, जाते बाबू साहब। हाँ, जा लेके सब उठावा, उठावा। अरे बाबू साहब, अरे हम तो कहीं लगता है इसे धारी, 2 मिनट लगे। अरे नहीं, नहीं, बस, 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 बस। माफ करा भाई, जा, जा, जा। अच्छा, अच्छा, सुनो, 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 सुनो। एक काम करा, आज आई बिहान बना दे, हाँ। बिहान बाबू साहब? हाँ, हाँ, बिहान बना दे। सामान सब ले जाता है। हाँ, हाँ, बिल्कुल। हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।